ऐसन गलती हम कभो ना करबे, जौन सरवा गलती हम आज कइ देहे। सबके चढ़ाए में लइया के हमहूँ अस्पताल में भर्ती कराए देहे। पूरा पैसा के हम व्यवस्था कइ भए रहे, खाली 500 रुपया कम पड़त रहा। मर्दवा के डॉक्टर के इतनी ना मया लगल, मरीजे के ऑपरेशन ना करत हन, बतावा। अब जाई हम कहाँ 500 रुपया के व्यवस्था करी इतनी जल्दी? ए चाचा। का भैया? हम बुरे बहुत फंस, यही तरीके हमारा काम चला देता। कौन काम हो, बतावा? हमरे मेहरारू तबीयत बहुत ज्यादा खराब हो, ओकर ऑपरेशन करे को डॉक्टर के यहाँ भर्ती करे, 500 रुपया कम पड़े तो कुल पैसा व्यवस्था होई, 500 रुपया बदे ऑपरेशन ना करतन, उहे 500 रुपया हमें उधार देता, बिहान दे देब हम। तो हमरे कहाँ 500 रुपया बा भैया, जौन तोके दे देई हम? अरे चाचा, इतनी बड़ी दुकान धरे, देख ले कत्तो गल्ला उल्ला में धरे बा, बिहान दे देब हम तोहार। बस सही है। पैसा ना भैया, चल अच्छा घना तोके पैसा देत हई हम। चला दे चाचा। चाचा, तनकी लपक के चला, आधा घंटा के समय डॉक्टर साहब देहन, कहेन अगर आधा घंटा के अंदर पैसा लेके ना आए तो हम ऑपरेशन ना करब। तो तै घबरात काहे है? अब तो हम चलत हई घरा, तोके पैसवा देबे करब रे भैया, तै काहे घबरात है? ए भैया, 1 मिनट रुक, हउवे जुगनू है, तनी मिल लेई तब चलत है। अरे चाचा, हमें पैसवा दे दे, फिर आया मिल ले, है ना? 1 मिनट मिल ले, बस तुरंते चलत हई। का जुगनू? हाँ चाचा। और घरे सब ठीक ठाक बा ने? हाँ चाचा, कुल ठीक बाटे। को चाचा, ये हाल चाल पूछे आया, कौनो काम से आया? हमें जल्दी में पैसा दे दे, हम जाई नहीं, डॉक्टर ऑपरेशन ना करिए। चलत हई भैया, भैया इनके मेहरारू का ऑपरेशन होत बा, हमसे कहन 500 रुपया दे दे चाचा, तोहें हम दे देब, वरना गिड़गिड़ात रहेन भैया, उहे जात हई घरा देवे। दे दे चाचा, बड़ा परेशान लगत हैं। चला। को चाचा, तू खाली ये बतावे यार, कौनो काम से आ रहे? अरे मर्दवा मिल गए रस्ता में तो बताइ दे, चला देत हई पैसवा। तनी भैया सोनू, 1 मिनट और रुकिए तो। अब कौन काम लग गए? हउआ झिंगना खड़ा बा, तनी 2 मिनट ओसे मिल लेई, चलत हई। को चाचा, बिना मतलब को इन जुगनू से मिलत रहा है, अब जाते हैं झिंगन से मिले, हमें लेट हो तो पैसवा दे दे, हम जाई, तू मिलता कहीं दिना भर मिला। का रे सारे, तोके न लागत हो बिना मतलब के हम जात हई मिले, आओ 1 मिनट मिल लेई, चलत हई अब। चला। ही रे। का रे भैया, झिंगन भैंस चरावत है का? हाँ चाचा, भैंसिया चरावत ही, बहुत ससुर कई दौड़त हौ। को चाचा, मर्दा ये पूछे यार, भैंस चरावत है कि ना चरावत है? अबे चलत है, देख भैया, भुलाइए हम, इनके मेहरारू का ऑपरेशन होत हो, इन्हें 500 रुपया चाहत हो, बन्ने गिड़गिड़ात रहे, हमके चला घना देत हई। हेला अपन 500 रुपया ले ले चाचा। अबहीं तुम देना 500 रुपया तो है। अरे मर्दवा, जब तू देहे ना आया, इतना बांटत है, अगर दे देबा तो हमें लगा तो पूरी दुनिया तू बंटबा। ये अपन पैसा पकड़। रहा सोनुआ, तैं ये पैसा हम ना ले। हाथ जोड़ा थी चाचा, कबो ऐसा उधार केहू देहा मत। चल ठीक हो। जब मर्दवा बेइज्जत करते हैं राजू घूम घूम खाली।